ए दीदी, मिली कि नाई मिली? दुई का दूना मिली, मिली कि नाई मिली? आग लागे बहिनी, मिली त नाई अबहिन, अबहिन त नाई भेटाए परी, लेकिन भेटइहैं, जल्दिए भेटइहैं। उनके लोगन का यही मुंगरे मुंगरा मारि के दिए सार देबै, आज छोड़ब नाई। हेर, हेर, बहरियन जाए के हेर। भौजी, ओ चंपा भौजी, बसंती भौजी, कहाँ हइउ? या भौजाई लोग, आवा तोहरे लोगन का लड्डू पेड़ा दइ दी, आवा, आवा हमरे अगवा त देखा, अबे तोहरे दुनो जने का हसर करी। जरिया जाए, कहाँ धस मरी दुई खाई दूना मिली हो, मिल गा त नाही कोना, अतरा छान मारेन छान। हाँ बहिनी लोग, भैया लोग, हवा बनि गई, हवा का? अरे दीदी, यहाँ नाई बाटी, मनो एन्हरे भागि गई, भागि कहूँ, हवा बनि के उड़ि गई, उड़। चंपा भौजी, हे चंपा भौजी, बसंती भौजी, कहाँ हइउ? आज जमीनिया में धसी जाबू भतारी काटे लग, त खोद खोद तोहरे लोगन का पीटब, एतना मारब, एतना मारब ना कि कुल तोहरे लोगन का कला निकरी जाई। अरे दादा हो दादा, भाई से त निपट लेब, भौजाई से त निपट लेब, मैया से निपट लेब, लेकिन रे बसंती, एन्हन से कैसे निपटब, कैसे? एन्हन का त देखते हमार रउआ ठाढ़ होइ जात है। जरे दीदी, देखे डर त हमरा लागत है, लेकिन का करी, का करी दीदी, अब कहाँ जावा जाए? एन्हरे त जैसे का ये राती यहाँ मनी के, जैसे अब्बे पहिए दाग दिहैं दाग। या बहिनी, जनवा बचावे के बाटे एन्हन से ना, त एन्हन के हाथे ना लाग्यो, ना लाग्यो एन्हन के हाथे। पता नहीं कौने बाते पे एन्हरे एतना रूढ़ बाय बाटी कि हमन के मारे दौरी हैं। काम करित बाटे दीदी, एनके लोगन से पूछित बाटे मोटकी क आवाज में या ललकी दखिनही क आवाज में कि एनके लोग ई लाठी वाठी लइके, ई मुंगरा उंगरा लइके कहाँ जात बा, काहे ये रथिन चंपा बसंती के। ठीक बाटे दीदी। अरे वाह, हमार बहिन, तोहार त कौनो जवाब नाई, कौनो जवाब नाई। ठीक बाटे, ठीक, पूछो तू, पूछो, जल्दी से पूछो एन्हन से कि ई मुंगरा उंगरा लइके एन्हरे काहे बड़की भौजी के अपने हिया रहती, छोटकी भौजी का। देखती जा दीदी, हम का करी थे, देखती जा। हे पुष्पा बहिनी, कहाँ हइउ, कहाँ? आ चंपा बसंती का काहे खाती हिया रहती बहिनी लोग? हमार बड़की भौजी, तू ना बीच में पड़ियो। जैसे तुम्हें लागत है कि तुम्हें मालूम ना बाटे इनके लोगन के हम काहे हेरित बाटे। हुरा भूरा वे आ जाही मुंगरा लै लै। आज जेतना मारब, एतना मारब कि पिछवाड़ा सूज जाई, सूज। अब का होई रे बसंतिया, एन्हरे भतारे काटेन त बहुत भड़की बाटे। आज लागत बाटे लड़कन का परान लै लीहैं, परान। अच्छा ठीक बाटे दीदी, ठीक बाटे, फिर से हम कोशिश करीत बाटे, फिर से पूछित है एन्हन से। हे पुष्पा बहिनी, चमेली बहिनी, उनके लोग भेटाई जइहैं त का करबू, का उनके लोगन का संहरिया? अजय, अजय भौजाई, इहो कौनो पूछे वाली बात हुए? उनके लोगन का मारब, अच्छा खूब मारब। आज उनके लोगन का छोड़ब नाई, काहे कि हमरे भाई गदहरन के उनके लोग जान लिया कोशिश किया बाटी। और ऊपर से फोन लगाई के अपने भैया का है, भैया को बताई देबे इनके लोगन का करतूत। बड़की भौजी, हमन का टाइम जाया ना करा, जानी कि नाई? तुहे मालूम हो उनका दुनिया कहाँ ही, तो बताई दियो। हाँ, फालतू में ना हमसे बकवास ना करा। अरे दादा हो दादा, एन्हरे तो आज इतना गुस्सा में है कि बड़की भौजाई के बात टारत है दादा, बड़की भौजाई के बात। चल ये, चल ये बसंती, यहाँ से भागा जाए, चल। कहाँ ही भौजी, कहाँ ही हो? मालूम बाटा उनके दुनिया कहाँ ही? अरे, अरे, बहिनी, हम्मै का पता। हेरा, हेरा, वहीं कहूँ, वहीं हेरा। हमें नाई मालूम बाटे, मालूम होता तोहरे लोगन का गाया बताई देते हैं। भाग दीदी, भाग यहाँ से भाग। भागे के अलावा हमन के लगे कौनो चारा नाई बाटे। भाग दीदी। चल दीदी, यहाँ से चल। यहाँ नाई बाटी, दुई के दोनों मिले हैं, नाई बाटी। चल यहाँ से। ठीक कहत बाटे, वती तो हमन के बिलगाई जाती, बिलगाई। चल, सबसे पहले चच्ची के लगे चल। चच्ची कहूँ ना कहूँ लुकवाया हुई है। चल, उन्हें ब्लैकमेल कई के अब पूछा जाए। चल, सही कहत है दीदी, चल, उन्हें ब्लैकमेल कई के पूछा जाए। वाह बूढ़ा नरुआ, रोए रोए तो आपन हालत पस्त कइ लिहा बाटी। हे बूढ़ा, ऐसा जरइबू तो जानत नाई बाटी तोहार बीपी लो होइ जाई। का बताई हमरे चटकीला के बूढ़ा, का बताई? तीनों लड़िकवे कुछ होई ना जाए या चटकीला के बूढ़ा। एन्हा लड़िकन का परा बाटे, बिटियन का परे ना बाटे। बिटियन का पीछे उ जासूस सबे परी बाटी, दुई के दूना मिली, कहूँ हमन का मारे ना लागई दीदी, मारे ना लागई। अरे जवन होई तवन देखा जाई, पहिले वन्हन के दिया कहाँ बाटिन दिया। एक नाथे खपड़ा चढ़ चढ़ बैठी बाटेन हमरे, कि उन्हरे जहाँ भी रहे, दूरा में रहे, तबे हमन के बिलगाई जाए, बिलगाए, ताकि भागी जाई। कहाँ हयू? ए हमार दूना भौजी लोग, कहाँ हयू? बिलगाई जाते जो एक बेरी हम, मैं तो जान ही जाती, जान तोहरे लोगन के हम कुल नशा निकारे लिए तन। बहुत तोहरे लोगन का नशा होइगा बाटे ना। आय, आय दीदी, आय वंदन के आवाज आय हमरे कनवा में आय दादा। अरे ई कहूँ ही, उते हई ही वरियन। भाग दीदी, भाग यहाँ से। टेंशन ना ले, ते टेंशन ना ले, बस वंदन के आवे के इंतजार कर। चाची, ए चाची, कहाँ लुकवा के रखे बाटे अपने बिटिया लोगन के, कहाँ रखे बाटी? करे मोटकी पतोहिया, ई के हुआ बोलत है? का बताई हमार काकी, का बताई? चंपा बसंती के नंद लोग हुआ, उनके लोगन के खून के प्यासी बनी ही, प्यासी, काहे कि उनके लोगन के भतीजा के मारे हैं। नीक बाटे, ए हमार मोटका बहिनी, नीक बाटे, वंदन के इहे सजा मिले के चाही। भतारी काटिन न मनबड़ बहुत बाटी। देख दीदी, देख हमन के आगे हमरहिन का गरियावत है ई चटकीली के बुढ़िया। लागत बाटे एन्हरे दूनो मिलन में झगड़ा करावे के परी। चटकीली मा चटकीली के बुढ़िया मार करावे के परी, तबे आई एकर अकिलिया ठेका। ठिकाने पे। टेंशन ना ले, टेंशन। एक बेरी अपने नंदियन का शांत कइ दिया जावा जाए, फिर यनी का वसरी लगावा जाए। भतारी कटवाए, हमरही घरे हमरहिन का बुराई करत ही। ए बूढ़ा, न रुआवा, अब तू न रुआवा, खाई लो, खाई लो। हे ललका दखिनहा, खाली अपने पेट भारू बाटे तोहरे लोगनी के, अपने पेटवा भरबू, हैं? ई नाई कहबू कि बुढ़िया के पेटवा भाटी। जा ये हमार तू काकी, तू बाटिउ, मने तोहरा दिमाग उमाग नाई बाटे। हमार बूढ़ा इतना रुआवत ही, एनर्जिया कहाँ से लइहैं, कहाँ से? हमार बूढ़ा पहिले एक थरिया खाए का बैठी है कि नाई? पूछा हमरे बूढ़ा से। ललका भतारी काटव, का चाहतिउ? ना करी अन्न पानी, ना करी, मरी जाई, मरी। अरे नहीं, नहीं सासू अम्मा, काहे मरी जाबू तू, काहे मरी जाबू? नहीं रे मोटकी पतोहिया, नहीं, ये ललकी कहत बाटी एक थरिया खा के बैठी है, मने ना खाई, ना पी, त कहाँ जाबै, कहाँ? वाह रे अम्मा, वाह, बिटियन के खाब दुसवार बाटे, अपना एक थरिया खाए के बैठी है, गजब करत है, तहूँ गजब करत है। ए चाची, अब बहानाबाजी कम करो, कम। जाने कि नाई, इतना ना नाटक करो कि लड़कनन के जरे में तू बहुत दुखी बाटी। कुछ दुखी उखी नाई बाटी, जाने कि नाई, हमें कुल मालूम बाटे। बिटियन के बचावे के नाते तू इतना नाटक करत हिउ, लेकिन याद रखे, याद तहार बिटिया आज बचे वाली नाई बाटी हमनी के हाथे। अरे दादा हो दादा, ई त सोटा लइ ले आए बाटी दादा, सोटा लइ ले आए बाटी। अब का होई रे बसंतिया, अब का होई, कहाँ जावा जाई बची के हमरे? बिना मुंगरा लइका खदेरत रही, अब सोटा लइका सोटा। मने देखत है दीदी, मने देखित ना बाटे त का आन्हर है ये आन्हर। कहा चाची, अब सीधा सीधा कबूल दियो, तू कहाँ छुपाया बाटिउ, कहाँ लुकवाया बाटिउ अपने बिटियन का? हमन के आगे ढकेल दे अपने बिटियन का, नहीं जानत नहीं बाटिउ, हमसे बुरा केहू होई नहीं। ए हमार बहिनी लोग, हम खुदा परेशान हन, हमरे नतिया के कहिया होशियाई, कहिया तीन के तीनों बेहोश बाटीन। आ तू ऊपर से आई हू जरे पनुआ न रगड़े। चली जा बहिनी, चली जा हमरे अगवा से। हाँ बहिनी, हाँ, हमार बूढ़ा नाई लुकवाया बाटी, हमार बूढ़ा लुकवाया होती तो हम तोहरे लोगन का बताई देतन हम। वैसा बड़की भौजी तू तभी ना बताई दियो कि हमें नाई मालूम, हम मालूम हो तो बताई देतन, तो अब का कहत है यू? जितना तोहरे लोगन के चिंता बाटे भक्ति जवन के बारे में, उतना महतरियन का नाई चिंता बाटे बहिनी। तोहरे लोगन के अक्किलिया भ्रष्ट होइगा बाटे। हम कब कहेन तोहरे लोगन से कि हमें चंपा बसंती के पता नाई मालूम? हम अबहिन इहे बोली त बाटे ना। अरे दादा हो दादा, हे राम, ई त हमार भौजैया कुल कुबूल दी कुबूल। अगर कुल उगुल दी दादा, उगुल दी बक दी कुल बतिया, त एन्हरन के शक होइ जाई, शक कि हमरा ही एन्हे उल्लू बनाए बाटे। जा ये हमार बहिनी लोग, इतना प्यार भतीजन के प्रति पहली दफा देखे बाटन। तोहरे लोग अपने भतीजवन खातिर, अपने भौजैया के मारे खातिर तैयार होइगा बाटी। चलो नीके बाटे, कम से कम महतरिया नहीं मोहात है त बोवे त मोहाए बोवे। हाँ बहिनी, हाँ चलो अच्छा बाटे। तोहरे लोगन के इतना प्यार देख के ना हमन के दिल खुश होई गए। दिल खुश कई दियो तोहरे लोग, दिल खुश कई दियो। आ तोहरे लोग टेंशन ना ले, तोहरे लोगन के भतीजन के बचाई जाई, बचाई जाई, चाहे जितना रुपया लग जाए, जितना पैसा लग जाए, तोहरे लोग ना परेशान हुआ। अरे परेशान कैसे ना हुई, कैसे ना परेशान हुई? तोहरे ही लोगन के कारण हमार भतीजा जरा बाटे। आज के अगर तोहरे लोग ना चढ़ा के रखे होती मूड़ भौजाई लोगन के, ना सुतौती 12 बजे तक, तो हमार लड़िके जरतिन नाई। मालूम बाटे बहिनी, मालूम बाटे तोहरे लोग परेशान हुआ बो गेदहरवन खरती, लेकिन बहिनी इतना परेशान ना हुआ कि बूढ़ा तोहरे लोग गरियाए डहराओ। ए, तू हमरे घर के नाई हुआ बूढ़ा, तू हमरे घर के बीच में ना बोले हो, जानू कि नाई, नाई जानत नाई हो। ई सोटा सोटा तुहे सोटियाई पहिले, हमन के बाटे गुस्सा कपारी चढ़ी गया है। आ तोहरे लोग जब बीच में बोलबू ना तो जे आई आगे, वनही पीट जाई पहिले। जाए हमार बहिनी लोग, हमें नाई मालूम रहा कि तोहरे लोग हमरा इज्जतिया बनाई दियाबू। जाओ दादा, मारे के धमकी आवत हई। हमें तो लागत रहा चंपा बसंती अमन बड़ा हई, नंदिया तो नीक होई है नीक, लेकिन तोहरे लोग देखाई दियो, देखाई कि केतना पानी में हई। हमरे थोर पानी में रही, ढेर पानी में रही, डूबी जाई, डूबी वही में। तू बीच में ना बोले बुढ़ऊ, हमरे अपने भतीजवा खरती कौनो भी हद पे चली जाबा, कौनो हद पार कई दिया बा। चाहे उ तुहे गरियावे के हुए, चाहे चंपा भौजी का, बसंती भौजी का मारे के हुए, मारब। लेकिन अगर हमरे भतीजवा के तोहरे लोगन के वजह से कौनो तकलीफ पहुंची तो तोहरे लोगन के ना छोड़ब। हाँ बहिनी, जानित बाटे तोहरे भतीजवा के प्रति बहुत प्यार है, लेकिन बहिनी लोग ऐसे ना बोला करो। ए पुष्पा चमेली बहिनी, सही कहत है हमारे बूढ़ा, ऐसा ना केहू के बोला करो। जानत है हमरे घर के नाई होई है, ये पड़ोसी हुआ पड़ोसी, ऐसा जो तुम मारे वाले के धमकी देबू तो जानत है बहुत बुरा होई हमनी के संगरी। अब बुरा हुआ चाहे नीक होई, एका के का पड़ा बाटे। जा या भौजाई, ई कुल के बारे में हमरे नाई सोचित नाई। हे नाही ताव। कनो दीदी अनहरे ठान ली है, ठान के चंपा बसंती के आज